कीमत नाई रहि गए है मनइन के जबान के। कहत रहिन जनवा दइ देबै तोहरे खातिर। हम कहेन एक दिन सरसों कटवाई दियो हमार, 3 दिन से फोनवे बंद है। कहत रहिन भरोसा नाई है हमरे पा, इहे हुए देख लियो। जात जात कहि के गइन, तुहैं कुकरो बिलार न पूछी। अब उनसे काव ढेर बताई हम, अगर साइकिल से गिर जाइत है ना, तो 20 लोग हमरे सलामती के दुआ करत हैं। सबसे उधार एतना लइ रखे हन हम। कहत ही तोहरे और हमरे मा जमीन और आसमान के अंतर है। तो हमहू कहा चाहित है, एक खूबसूरत हैंडसम इंसान से अच्छा एक जिम्मेदार इंसान अच्छा हुअत है। खूबसूरती नाई, काबिलियत मायने रखत है। और काबिलियत हमरे मा कूट कूट के भरा है। किए भरा है? हमरे मम्मी। एतना कूटे हिन कि काव बताई। किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे, आज दिन गिर गया है तो सरसों ढो रहा हूँ मैं। बहुत खूबसूरती पर घमंड ना करो अपने, तोहरे जैसन लड़की तो हम बिना नहायन पटाई ली। लेकिन सोचित है अनजान नागिन काहे डसे, तू जानी समझी हो। कौनो बात नाई है, किस्मत खराब है तोहार। अब की सोचे रहेन सरसों और गेहूं बेच के आईफोन खरीद देबै तोहरे खातिर, लेकिन किस्मत मा लिखा नाई है तोहरे। ऐसे एक जने बहुतै गरीब रहे, ऊपर वाले का उनके ऊपर तरस आइ गए, कहिन बेचारा देखो बहुतै गरीब है, तो लाओ एका कुछ हम धन दइ दी। अब वह जात रहे चौराहे पर, भगवान रास्ता मा सोने का ईंट फेंक दिहिन। अब वह कहत है कि हे यार, अन्हरे कैसे चलत है, लाओ तनी भर चल के देखी। अब वह अखिया बंद कई के चले लागे, सोने का ईंट दूसर के पाई गया भैया। वही मेर फुलगेनौ के हाल है, आईफोन केउ दूसरे चलाई हमार। तू जवन कहत हिउ ना, हम केतना मुस्कुराइत है। अरे हम थक गयन है, ऊब गयन है, परेशान होइ गयन है, दर्द छुपावत छुपावत। तोहरे बेवफाई के दर्द, जवन कौनो टेबलेट खाई लियो आराम नाई मिलत है। जेतना कमी हमरे मा ढूंढत हिउ, एतना ढूंढे तो भगवान मिल जाते। अरे तुहसे अच्छा तो शराब के बोतल है, अपना खाली होई के दूसरे का फुल कई दिया थी। अब आपै लोगन के सहारा है, हम्मै बताओ भैया बाबू बहिनी लोग, खुशी मा तो मिठाई खावा जात है, गम में हम काव खाई? कहाँ बाड़ू ए हमार फुलगेना, हम तोहरे बिना कैसे जियब अकेले? कबो तुहसे जबान नाई लड़ायन है हम, जहाँ तू बात खूबसूरती के करत रह्यू, कल्ले से खसक लियत रहन हम। अरे मानित है हमरे लिए तोहरे दिल मा कौनो जगह नाई है, कम से कम फेफड़वे में एडजस्ट कइ लेतिउ। अब तुम्हारे नखरे उठाऊंगा मैं भरे बाजार में, अब तुम्हारे नखरे उठाऊंगा मैं भरे बाजार में, क्योंकि मैंने सरसों बेच दिया है 12,000 में, क्योंकि मैंने सरसों बेच दिया है 12,000 में। दादा रे दादा, तब्बे तो हम कही कि हम करत करत मरी जाइत है, तब परेशान काहे ही? हम हियाँ चवन्नी चवन्नी बटोरी अउ ई रुपया उड़ाए है। का भय मम्मी? हम्मै तोरे पर भरोसा नाई रहि गए है। हम्मै पूरा पूरा यकीन होइ गए है कि तै अस्पताले मा बदल गए है। आचरण भले नाई मिलत है तुहसे, लेकिन शकल अउ सूरत बिल्कुल तोहरे पर गए है। मने कहाँ हम अउ कहाँ तै। हम्मै देख, हम केतना गोरहर अउ तै केतना करिया। 2.5-2.5 किलो मेकअप किहे केउ गोरहर नाई होइ जात है मम्मी। मुँह धोए के आवो, फिर कंपेयर करो। तोहार तो हम मूठा भर बुलबुली ना उखारेन, अउ लथियर लथियर ना मारेन तो हम खदेरू के बिटिया नाई। मम्मी, कायदे में बात किहिउ, कहियो हमरो दिन बदली, वही दिन का इंतजार है। दिन इंतजार किहे नाई बदलत है, दिन मेहनत, परिश्रम अउ संघर्ष किहे बदलत है। मम्मी, बदल तो गए अच्छे अच्छे, बस खाली हमार दिन बदले का बाकी है। आज तोरे ऊपर हमार भुकभुकी चढ़ी है, ई उतरी कब? आज तै हमार सरसों कटाए अउ ढोवाए ना होते तो आजै उतार दीत। या हमार मारित कि तू ही का जनतेउ। यह मेर करबू तो हम घर से भाग जाब मम्मी। भाग नाई जाते कउनो, तै बिटिया हुअस। हे भगवान, हम्मे बिटिये बनाए होतेउ तौ नीक रहा। हे भगवान, हम्मे बिटिये दिहे होतेउ तौ नीक रहा। जेकरे बेटवै नाई है उनसे पूछो, अउ जेकरे बेटवा है उनसे पूछो, जेकरे बेटवा नाई है उनसे पूछो, अउ जेकरे बेटवा है उनसे पूछो, जेकरे बेटवा नाई है उनसे पूछो। रुक जाओ, तू ऐसे नाई मनबो। हाँ, बिल्कुल नाई मनबै। जब कर नाई तो डर केतकै? तै काहे बेचे सरसों 12,000 में? अउ बेचे तो पैसा का किहे तै? अबहीं बेचेन नाई है, बेचै के प्लान में रहेन, लेकिन अब बेच धरबै। तो तै पहिले काहे नाई बताए? तो तू पहिले काहे नाई पूछ्यो? कहाँ जात ही तै? दुनिया में चला जाब, लेकिन घरे नाई आइब। ई तो सही में चला गए।